कि ना जल्दी जल्दी। दुइ झौली कोयर खवाए ही, सारे सब निकाल लिया। 5 बीघा खेत बा हमार, आज पूरा तोहिन से जोतवाउब। हट, हट, ता, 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 हरा, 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 ता, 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 हट, हट। अरे भैया, ई सार भैंसवा बहुत मुरहट बा, देखत हा, सार चलता ही नाहीं ना। अरे भैया, तोहरे सब सोचत होबा कि आज हम केस भैंसा से आपन खेतवा जोतत हई, हैं? अब का करी भैया, देखत हा, ट्रैक्टर वैक्टर से खेते के जोताई भाई इतनी महंगी होइ गई बा। इतनी रुपया कहाँ बा भाई कि ट्रैक्टर से खेत वोत जोताए पाउब। यही के मारा भैया आज यह छेदी काका वाला भैंसवा कल दिन चोराइ के लेके चला आए हई। अब्बे भैया यही भैंसवा से आपन 5 बिगहवा खेतवा कुल जोत लियब। अब फिर लइ जाए के बांध दियब सारे खुंटवा पे, बुढ़ावा सारे थोरो पता चले कुछ। ऐसे देखत हा भैया, भैंसवा सार खाए पी के एकदम टनाटन बा, इतना तगड़ा मोट टाट बा। पता ना सारी बुढ़ावा कवन जड़ी बूटी खवावत अपने भैंसवा का, देखत हा, खवाए खवाए एकदम मोटवाए देहे बा। हाँ, तो हमारा नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। बुढ़ऊ सरऊ जितना आज खवाए पियाए के मोटवाए हैं अपने भैंसा के, आज ओके पूरा जान लियो वसूली हमहिन करब। हट सारे, चल, चल, चल सारे, जोत, जोत हमार खेत पूरा सारे। चल, चल, हट, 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 ता, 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 हराई, ता, ता। आज भैया फिर एक भैंसा मिला बा, आज दुइ तीन बाह बढ़िया जोत के ओकरे बाद पाटा वाटा लगाई दियब। हमने जवन खर पतवार हुए, घास फूस हुए, सब भाई सड़ के गल जाए। हाँ यार, नाहीं धान वान बैठावत के बहुत दिक्कत हुअत है ससुर, निरावे के परत है, वहू मजूरी खर्चा हुअत। चली भैया जल्दी जल्दी जोत ली अपन खेतवा, नहीं वो बुढ़वा के सारे कौनो भरोसा नाहीं ना, कभो भी आइ सकत वह सार। तत, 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 हट, हट, हुड़ी, हुड़ी, बिल, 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 हट, हट, हट। ता, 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 हराई, ता, ता, हट, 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 हट। चले रहा सारे जल्दी, जल्दी। खेत सारे हमार आज पूरा जोताई बा, तब भाई सारे तुमका कोयर पाती दियब। अरे ई का बा रे बनवरिया? ई तै भैंसा से खेतवा जोतत हइस? करे तै तो कहत रहे कि ट्रैक्टर कहे हई पाटन दिन के, अब्बे जोते आए। अरे बाबू, गा तो रहन सारे पाटन दिनवा के लगा। जब से सार ट्रैक्टर लइ लेहे बा, ओके कौनो भाव नाहीं मिलत बा। जानत हा, 1 बीघा खेत के जोताई 500 रुपया सार बताए बा, उहो एक्के बा। अरे, एतनी महंग होइ गे रे जोतइया? हाँ बाबू, उहे तो कहत हई। अब बतावा, 500 रुपया बीघा जोताई के दे पाए? यही के मारा हम दिमाग लगाएन अउ गएन। अउ यही छेदी काका वाला भैंस वाला आए है। अब यही से पूरा खेतवा जोत लियब अब्बे। ना को पैसा लागे, ना तेल पेट्रोल। फ्री में होइ जाए अपन काम, जाने बाबू। अरे, ई भैंसवा खेतवा जोत ले। आ भैंसा से खेत जोतत तो पहली बार देखत हई हम अपने जिंदगी में। अरे बाबू, जोते काहे नहीं सार भैंसवा अपन खेतवा? जैसे बैलवा जोतत है, वैसे भैंसवा जोते। जैसे बैलवन के चार गोड़ होत, वैसे भैंसवा के होत है। जैसे बैलवा के एक पूँछ होत, वैसे भैंसवा के बा। तो कैसे जोते ना ई सार? अरे हमार नाव बनवारी पांड़े बा, अब्बे देखा इनका सरऊ के हम कैसे अपन खेत जोतवाई थी। अरे छेदिया से पूछे रहिस कि ओके भैंसवा लइ जात है कि बिना पूछे खोल लाए है? अरे बाबू, यहाँ पूछे पछोरे वाली कवन बात ही बा? बुढ़वा सार बांधे रहत भैंसा का खूंटा पे, कौनो काम धाम थोरो रहत। अरे बेटवा, त जनतिस ना, छेदिया सार बहुत झंटुअर मनई बा। जब पता पाइ जाए तो बीसन गारी दे सार। अरे तू चिंता ना करा बाबू, का पता पाए उ सार बुढ़वा। अब्बे देखा, 2-4 घंटा में आराम से जोत के पहुँचाए देब, जाए खूंटा में बांध जाओ भैंसवा। बुढ़ऊ सारे को पता ही ना चले। अच्छा तो जोत बेटवा जोत ले, लेकिन बढ़िया से दुइ चार बाह जोतिस बढ़िया है। हाँ, हाँ बाबू, अब्बे देखा खेतवा के दुइ चार बाह जोत के एकदम चमकाए देब की। ठीक बा बेटवा, जोते रह, हम चली देखी, मड़इया जाई आराम कर ली थोड़ी। करियवा भैंसवा रे, जोत दे खेतवा हमार। करियवा भैंसवा रे, जोत दे खेतवा हमार। खेत नाही जोतबी तो खाबी सारे हमरे हाथ डंडा कै मार। करियवा भैंसवा रे, जोत दे खेतवा हमार। ता, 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 हराई, ता, ता, चल, चल, चल। अरे मोरी माई, ई आपन भैंसिया लाई के तू खेत जोतत हा? तोहार दिमाग खराब होई गवा का? भैंसी से के खेत जोतत है? अरे आ मोटका आंधर होई गया हा। अँखिया खोल के देखा, ई आपन भैंसिया ना या, भैंसा या भैंसा। का? भैंसा? अरे हाँ, तई तो भैंसा आटई। अरे चुलबुला के बप्पा, ई केका भैंसा पकड़ लाया तू? और ट्रैक्टरवा में बलाया खेतवा जोते के? मोटका पैसा अफराद भाबा, खेत जोताऊ ट्रैक्टर से? 500 रुपया बीघा जोताई होई गई बा, 500 रुपया बीघा। खे है नोटिया, कि जोताई लियब ट्रैक्टर से खेतवा? अरे हम कहाँ से पैसा रखे रहब, हम सर्विस करे थोड़ा जाई थी। अच्छा वैसे ई भैंसवा केका आटे चुलबुलवा के बप्पा? अरे वही बुढ़वा का भैंसवा, ई बुढ़वा का, छेदी काका का। अच्छा तो खेतवा जोते के ताई भैंसवा मंगनी मांग के लाए हैं छेदी काका से? अरे मंगनी मांग के ना लाई ही रे चुलबुला क माई, वैसे चोरा के लेके आई ही भैंसवा। अरे अब्बे दुइ चार घंटा काम बा, अब्बे लइ जाए बांध दिया खूंटो, ओका बुढ़वा के सारे थोरो पता चली। अरे मोरी माई, एकै मतलब बिना पूछे पाछे छेदी काका से तू उनके भैंसवा खोल लाया चोराई के? का करबाई करी रे चुलबुला क माई, खेतवा तो जोतहिन का बा। ट्रैक्टर कही तो ससुर एतना पैसा लागत बा, के जोतवाए पाए एतना पैसा दे के खेत बारी। इहे हमरे दिमाग में आए आइडिया, तो ले आए सारे के छेदिया के भैंसवा। चल थई जल्दी जल्दी, अब दुइ चार बाँ पूरा खेतवा जोत लियब, और फिर लइ जाके बांध आउब। अरे कलिहाँ आए रहे छेदी काका, दुइ ढक्कन नून मांगे, तब तो तू मिनाहा कइ दिहा। आ उनके भैंसा तू चोरी छुपे खोल लाया हा, अपन खेत जोतत हा। आ जो पता पाए गए छेदी काका तो तोहार हजामत बिगाड़ देइहैं। अरे कुछु ना पता सता पाए बुढ़वा सार, परा हुए बीड़ी उड़ी पिए सार खटिया पे। अब्बे फटाफट जोत के कुल खेत अब्बे लइ जाके बांध आउब खूंटा, ओका सारे पता न चले। हाँ, तो चोराए के जौन भैंसा खोल के लाए है ना, तो तू जाने तोहार काम जाने। छेदी काका ओका मारे लगिहैं तो हम बचावे ना आउब। अरे मार धाड़ के कौनो सीने ना होए। बुढ़वा के सारे का ये बात के भनकौ न लागे पाए। अरे वाह देखा हो छेदी काका, वाह बनवरिया खेतवा में तोहार भैंसवा देखात बा। कहाँ रे? अरे हाँ, तब तो हमारा भैंसवा। चल तब, चल देखी। अरे मोरी माई, वाह, वाह, छेदी काका हमरी जान आवत है बनवरिया। अरे कहाँ रे चुलबुला क माई? अरे वाह, तोहरे पिछवा देखा, पिछवा। अरे सारे बनवरिया, तोरे एतनी हिम्मत, बिना हमसे पूछे हमार भैंसा खोल के लाए आया ससुर, और लाए हियाँ अपन खेत जोतत हा। तोरी ऐसी तैसी। अरे छेदी काका, एतना खवाए पियाए के अपने भैंसा का मोट टाँट किहा, तौने बढ़िया दामे बिकाए। ई बनवरिया सार तोहरे भैंसवा से लाए हियाँ खेत जोतत बा। देखत हा, एक्कै दिन में तोहर भैंसवा केतना दुबराए गा हो। अरे छेदी काका, वो ट्रैक्टर ना मिलत रहा हो, यही के मारा हम कहन कि तोहार भैंसवा ले चली, खाली ऐसे बांधा रहत खुंटवा पे, ले चली अपन खेतवा जोत लीत। अरे अपने भैंसा के में यही ताई खवाए पिया के सारे पालत हई, सारे आपन खेत जोता हमरे भैंसा से। अरे छेदी काका, तो और काव करबे करबा तू भैंसवा के पाल के? दुइ चार साल और पलबा, ओकरे बाद वैसे बस छुट्टा छोड़ देबा। अरे छुट्टा छोड़ के ताई पालत हई, आए? अका सारे रोजे काजू, बादाम, पिस्ता खवावत हई, ऊपर से भैंसी के 5 लीटर दूध पियावत हई, दुइनो टाइम बदल बदल के खाना खवावत हई, मटर पनीर, सब्जी पूड़ी सब ओका खवाई थी। हम अपना भले भूखा रह जाए, लेकिन अपने भैंसा का हम भूखा ना रखित। अने सारे कहे के ताई, ओका 1 करोड़ के भैंसा बनावत हई हम। 1 करोड़ का भैंसा? अरे बुढ़ऊ, तू सठियाएगा का बुढ़ौती में? कहूँ भैंसा इतना महंगा बिकात है? अरे सारे अनपढ़ गंवार मनई, तहिका का पता। वही पिछले साल एक जने के भैंसा 5 करोड़ में बिकान रहा। अरे फुराई हो छेदी काका, 5 करोड़ में भैंसा बिकात है? अरे ई सब पहिले बतावे के रहा छेदी काका तुहैं। अब तक हमहू दुइ चार भैंसा पाले होइत। भैंसा पालन सारे बाद मा किहा, पहिले जवन हमरे भैंसा से आपन खेत जोते है सारे, ओके जोताई दिया। कै बीघा खेत बा तोहार? 5 बीघा ना हियाँ वाला, 5 बीघा, 500 का बीघा एक, तो पचाम 25, ला 2500 रुपया निखारा। अरे पगला आइगा हा बुढ़ऊ का, 2500 रुपया जोताई लेबा? और का, ट्रैक्टर के जोताई 500 रुपये बीघा बा। हमार भैंसवा ट्रैक्टर से बढ़िया जोते होई। खट्ट दनी निखारा 2500, नाय सारे अब्बे लाठिन लाठी मारब यहीं। लखा बुढ़ऊ, सारे हमसे ज्यादा अकड़ के बोल्या ना, मैं सारे कमजोर समझे हा। मैं अकेले ना है, हमरे साथे हमार मेहररुआ बा, वका ऐसे ना खवाए पियाए के मटुआए है। तू सारे सुखवा के बल पे अपने आप का 30 मार खा समझता हा। ए हमार मेहररुआ एक्के हाथ धइले ना, हग मारे सार सुखवा पुखवा। अरे मोरी माई रे, यंता हमहू को वही झगड़ा फंसावत है। अरे इन्हन लाठी वाठी लेके आए हैं, हमहू को लागत है मार देइहैं। लावा भाग जाए हम घरे। अरे चुअरी, ऊपर से सीना जुअरी। अबहीं सारे तू समझ्या ना बुढ़ऊ, लागत है कचरवाए के परे तुहैं। चुलबुला क माई, ए चुलबुला क माई, एनन का सारेन गिराए गिराए हचक देतौ एकदम। चुलबुला क माई, अरे कहाँ गए रे चुलबुला क माई? चुलबुला क माई गए बुलबुलवा खिया। अरे मोटकी, कहाँ भाग गए रे तैं हमें छोड़ के? अब बताओ सारे, बहुत अकड़ देखावत रहा। अरे छेदी काका। बताओ सारे, पैसवा देबी कि नाय? 2500 रुपया जोताई। अरे छेदी काका, इतना रुपया नाय ना हमरे लगे। तो सारे रुपया नाय ना तो लाठी खा फिर। सारा उ बिना पूछे हमार भैंसा ले आया सारे, ऊपर से खेत।